अरे गंगा पार से उड़ी ठिठिरी बैठी, अरे कहाँ बैठी? अरे बैठी गूलर की डार बैठी, गूलर की डार बैठी, गूलर की डार बैठी। अरे कई भे रे पुकैया, ससुर तुहें 3 घंटा त मैदान करे में लागत है, चल कई भे। हाँ बड़के पप्पा, रुका रचकौर, चलत बाटे। गाना बहुत बढ़िया गावत बड़के पप्पा, पुरान वाला। हाँ पोकई बेटवा, कबहूँ काले याद आइ जात पुरनका गनवा, बहुत अच्छा लागत है, उदे गाय लेइत है। अरे सैया हमरे बड़े शिकारी, कुआं मचार डाले, कुआं मचार डाले, कुआं मचार डाले। अरे वाह बड़के पप्पा वाह, दुन्नो लाइनिया अपने गा लेत हा। अरे पोकई बेटवा, पहिले बहुत ई सब गाना सुनत रहे जानता है। अब ऐसा मत मार, मोबाइल ही खराब होई, का बताई, नाहीं त बहुत मस्त लागत ई गनवा हमें। का बनवारी, तोहरे अच्छे लाज शरम बाटे? एका लियाई का वहीं खेते में बैठा देवा हमरे यहाँ सरसैया में। केहू आवत उचारे फुचारे सरसई ही बूढ़े थका में, तौने कहा देवा हमरे घरे के लड़के ना बैठते नहीं सरसई में तोहे मैदान करे यहाँ। लियाई का आवत जब ही, जब जो रही बैठा देवा। अरे ललका बहिनी, बहुत तेज जोरान रहा पोकइये ही के मारे लिया के बैठाए दे, नाहीं त नाहीं बैठाए तोरे खेते में, परतिये में चला जात रहे लिया के। बहुत तेज जोरान रहा ही बुदा हमके बैठ ले। एक मारी हमरे बुढ़ऊ गरियावत हन। अब हाँ तोको से कहे बुरा लग जात है, यही बुदा गरियावत हन। अपने मन कोथा करत जावा, जहाँ मन के तहाँ हगाए बैठाए देवा। इन्हें सोचबा केहू आवत जात मेड़े पे, हाँ, वही हगावत हाथ के। अब हाँ कहे पे छछिया लागत जावा। अरे ललका बताओ जिन, तोरे बुढ़ऊ सब कभो ने नहीं बैठे देवे में जानू। वो तो जोरान रहा ज्यादा, हम कहे बैठ जा अच्छा, नाहीं त हम खुदे न बैठे देत मैदान करे तोरे सरसई कारी। लिया जा इनका, बहुत जल्दी लिया जा, हटाओ ऐसे। कई भे रे पुकैया? हाँ, रचके रुका बड़के पप्पा, रचका पेटवा ये खराब बाटे, रचका कैले चलत है। तू ससुर 3 घंटल मैदान करत है, यही बुते तोरे ऊपर गुस्सा लागत सारे। अरे बड़के पप्पा, कल पनीरिया खाए ले रहे हैं, एक मारे पेटवा बिगड़ गया, मसाला ज्यादा हो गया पनीरिया में। ले जा बनवारी रे जल्दी से, नाहीं तो वहाँ जाते अपने बुढ़ऊ को भेजत बाटे, ये नहीं बताइए। अरे ललका बहिनी, लिया के जाते ही, कई ले बस ओकर लिया के जाते ही। दोबारा ये सरसई कारी हम देख ले मैदान करावत न बनवारे, तब हम बुढ़ऊ से बताए दे, बताए दे रहे तुमसे के, ना तू सुबह कहे सुने पर अच्छे उठा नहीं करता, सुन ले बे, कने निकाल दे जावे, कोनो फर्क पड़त ना, फिर बैठा दे वो मैदान करे ले जाए के ही। अरे नाही ललका बहिनी, अब कभऊ नहीं है मैदान करे तोहरे सरसई में। और तू आज जुरान रही बुद्ध बैठाए दे, नाही तो हम खुदे न बैठे दे। का बा ललका बहिनी, कैसे इतना चिल्लात बाटो, घरा तक सुनात बाटे? का कही तू ऐसे के, लिया को का बैठाए दे बाटन, देखत बाटू आई मैदान करावे, हाँ, सरसई में? तो देखत ना तो रहे, तू सुबह लिया के बैठाए दे बा लड़के कुकुर फुकुर चाहे जवन हगाए दे जावा यहीं खेते में हमरे। अरे बहिनी, जाए दे तू ललका, अब बैठाए दे बाटन, अब दोबारा ना बैठे ही ने। अरे जोरान रहा कहत बाटन बैठाए दे, अब ना ऐसन का गलती करे ही, जाए दे, रहे दे। गलती तो मानत बाटन, बैठाए दे, अब ना बैठे ही मैदान करावे कभू तोरे खेते में, जानता हो। ये तो कहाँ जात जब पकड़ात के तोरे घरे के मैदान करत, फिर लिया के बैठाए दे जाबा, तो देखे ना तो। चला ठीक बा, हम जात बाटी, हमरे जात ले निकल जाए, ना तो हम जाते बुढ़ऊ के भेजब। ए ललका बहिनी, बुढ़ऊ के राहत भेजे के लिया के जात हट गए हमसे जानू, पोकइये के। एकर पेट खराब रहा, एक मारी बैठाए दे, ना तो खुदे ना बैठोतन, पड़ते में लिया के जाते। हम कुछ ना जानती, हमरे घरे पहुँचे तो निकल जाइए, ना तो हम जाते बुढ़ऊ के भेजबे करब। हाँ ललका बहिनी, जा ठीक बा, निकाल के लिया के जात हट गए। हाँ, बहुत जल्दी निकाल ले, लिया के जाए नहीं घरे, ना तो हम बुढ़ऊ जाते भेज दे। कहूँ रे पुकइये 3 घंटे मैदान करत है, कहीं नहीं भे भाई। अरे बड़की मम्मी, पेटवा खराब बाटे, उहे पनीरिया खा ले रहे, ओमे ज्यादा तीखा रहा ना, यही पेटवा हमार खराब हो गया बाटे। जानू, चलत बाटी कई भाई। ए ससुरऊ, 3-4 घंटा तेने मैदान करे में लागत है, लियाई के आवत है। एका सारे कब हम लियाई के ना मैदान करावे कबहू। अरे चलत बाटी बड़के पापा, पेट खराब रहा तो चलत बाटी, होई गे। चल बहुत जल्दी घरे आओ, लियाई के आओ बनवारी इन्हें जल्दी घरे। ए जहाँ रहत हन तहाँ ओरान देवावत रहत हन। हाँ, हाँ, चला लियाई के आवत है इनका ससुर के। आओ जा फटाक से घरे, लियाई के आओ का जल्दी। अरे चलत है बड़के पापा, रच पेटवा साफ हो जाए बस, कई भाई चलत है। तो ओकर ससुर मैदान करावे लियावे ले ना आए बाटे, जहाँ ला जावे तू 4 घंटा ल मैदान ही करा ससुरो। आवा ससुर, हमहू जात बाटी घरे, आया अकेले तब तू हक के। अरे नाही बड़के पप्पा, रुका, हमहू चलत बाटी, रुका बस, कई गए। के रुके ससुर तुम्हें 5 घंटा ले? 5 घंटा ल हकबा तू यहीं आए, क्यों खड़ा रहे 5 घंटा ले? आवा तू। हाँ, रुका बड़के पप्पा, वही चलत है। तू ससुर जहाँ रहा था तहाँ अपनो चार बात सुनबे करबा, दूसरों के चार बात सुनावा ससुरो। चला। बड़के बप्पा, होइ गए। आवा ससुर, फटाक से आवा, जल्दी जल्दी चला घरे। हाँ बड़के बप्पा, चला, होइ गए मैदान। आवा ससुर, फटाक से आवा। चला, चला। तोहका ससुर जे मैदान करावे लियाए, उहो चार बात सुने। अरे नाहीं बड़के बप्पा, पेट खराब रहा, नाहीं तो हम मैदान इतना देर ले नाहीं करते। आओ, अच्छा आओ, चल।